ताखी न हो जीजी, ये अपने गउँवा में कहाँ से पुलिस उलिस आयल बाटे? अपने गउँवा में कौनो नया कांड होइगे फिर का? और एतना काहे लोग जुटल बाटे? देखती बाटू लइकवा छहरवा और है बुढ़वे जवन की जुटल बाटे। रहिया में जाम लागल बा, कवन एस बात भयल दखिना हो जीजी की गउँवा में नाई हुल्लर भय, हमने के नाई पता चलल। हे ललका बहिनी, तनी धीरे बोला, आहिस्ते आहिस्ते बोला, नहीं तब पुलिसवा बाटे न तोही के गवाह बनाई के ले जाए के जेलिया में बंद कई दीहैं। खेतहाऊ के दोनों पतोहिया उ पटकी पटका उ झोटिया उल कइले बाटिन, वही के नाते पुलिस आयल बाटे, मारी मार कुल अपने खपड़इये फोरी लिए बाटिन। अरे हमार दखिन हो जीजी, आजकल देवरान जेठान के आय हो मोरे राम, दोनों देवरानिया जेठानिया आपस में कटी मरी गईनी है। ओहो दखिन हो जीजी, काहे लड़त झगड़त रहनी आपस में, काहे पटकिया पटकवा कईनी है? का करबू, जौन खेतहाऊ के बड़की पतोहिया बा, बड़ी चापटर चालू बालू बाय। हाँ, उ तो है हमार दखिन हो जीजी, खेतहाऊ के बड़की पतोहिया बड़ी चालू बालू बाय, आ हथला पाकियो है। बतावा, देवरानिया के ना चाही हिस्सा बखरा ललका बहिनी, तो वह देवरानिया अपन हिस्सा बखरा बटावे लगल, तो जेठानिया धई के ओन्ने बड़ी मारी मल्ले देवरानिया की। अब जनती बाटू खेतहाऊ की दुई पतोहिया बाटिन छोटकी बड़की, तो बड़की देवहिन मांगती बा छोटकी के। ई तो गलत बात है दखिन हो जीजी, खेतहाऊ के बड़की पतोहिया हमारे पाले कहियो पड़ जाती ना तो कुल ओकर नंगाई भुलवाई देत। हे ललका बहिनी, देखा पुलिसवा बतियावत फोनवा में इधर आवत बाय। आवई दे तूने, पुलिसवा तो मनई बाय, बाघ शेर तो है ना कि लीली जाई, हम डेराए तो राइत ना उलिस पुलिस से। देखत हियो ललका बहिनी, देखा केतना कुल जबरी मारी करे बाटी, देखती बाटू डंडवा पैनवा है, देखा पिलरवा उलरवा उखाड़ के कुल मारी करे बाटी नी। बड़की जेठनिया जन बा देवरनिया कोई खंभवा में दबाए के गटैया कसले रहली। अरे तनकी तो जाला गौवा के मनैया जुट गई ने, नहीं तो कस के मारी नवली होती। बड़ी कसाईनी है वो। वही जीव के जरे ले गई थानवा में दर दर आइले केस लिखाए आइली, आइली बाई पुलिस। अब बड़ी मारी मारल है, सुनत बाटी जेठनिया के बहुत मारती बा पुलिसिया, वही गलवा में ताकी ताकी चट्टे चट्टे। हे ललका बहिनी, चला जल्दी से, बड़की जिज्जी रहिए ताकत हुई है, निहारत हुई है, हमन के अगोरत हुई है। कहिया अपने मना में यह सोचती हुई है कि जब हमरे कौनो काम काज रहा, तेन्हने गायब हो जाइनी, गुम हो जाइनी, गोल हो जाइनी। आ दूसर कौनो काम रहत ललका बहिनी, तनकी लेट सबेर पहुँच जात, तबो कौनो बात ही ना रहत। आ बड़की जीजी देखत बाटू, कलुआ के बहु भोज देती बाटिन अपने पतोहिया के अइले खुशी में। हाँ हो दखिन हो जीजी, वह तो खाए लहावै की चलै के बाय, लेकिन देखत त बाटू गलियावा में जाम लगल बा, कुल मनई चारी ओर से कसले बाटे एकदम गलियावा के, कैसे चली जाई? आ देखत बाटू चारी ओर पुलिस मनई एकदम भीड़ लागल बा। और ई दादा रे दादा, ई गौवा में का होई गयल बा? तब त मोरे दुआरा पे को मनइया तनई ना देखाई देत बाटे, कुल मनई यही में आके भिड़ल बाटे। करे ललकी दखिनैया, ई कहत बाटी आज के बाद तन्ने हमसे रिश्ता खत्म कर दे, तोड़ ताड़ दे रिश्ता। का भइल हो हमार बड़की जिज्जी, काहे अपन गलवा टमाटर की नहीं लाल गुलाबी करती बाटू? ए हमार बड़की जिज्जी, तोहरे घरे आवे खातिर निकरल बाटी, आ लेकिन देखा हमार बड़की जिज्जी, ये भीड़ भाड़ देख के, उलिस पुलिस देख के हमहू लोग सोचे लगनी का होई गल गौवा में। कहानी ऐसे चलत बाटी, पता करत चली का भयल बा गौवा में। अरे हमार बड़की जिज्जी, गौवा के हाल चाल लेब जरूरी बा, गौवा में का होत जात बा। चला अच्छा जल्दी कुल नेब करा, खाना कब का बन के ठंडा होत बा। आ हमार दुलहिन बैठे बैठे अगोरती अगोरती उंघाए लगली। आ का करबू, जानती ना बाटू ललका दखिनो बहिनी, रात भर जयमाल होला, फिर ओकरे बाद बियाह होला, दुलहिन रात भर जगती रह जाइनी। और हमहू यह बहु भोज का सिस्टम कर देहली है, दुलहिन या बहिन तक जगती बाटिनी, तो उनकी नींद नाय लगी, उंघाई नाय लगी। चला हो हमार बड़की जीजी, अब देखा दुलहिन के नींद उद छोड़ के भाग जाई, हमने पहुँचब एतना मर मनसायन कई देबो हमार बड़की जीजी। हमार बड़की जीजी देखा सुबह के घर बाय और ऐसे मुँह नहीं गुब्बारा फुलावा। का करी अगर भाई तन्ने इतना टेंशनवा कई दिया ले हम, हमरे को कुछ समझ में ना आवत। तन्ने जनता बाटा, बहुत अच्छे से जानत बाटा, तन्हन के बगैर हमार कोनो काम ना होवे वाला बाय, एक ठी पत्ता ना हिले तो तन्हन के बगैर मर जी के। चला हो हमार बड़की जीजी, अब तोहार पूरा घर हिल जाई। अच्छा कुलिनी पता कइला काहे पुलिस आइल बा अपने गौवा में? हाँ हो हमार बड़की जीजी, कौनो मर्डर वर्डर ना भयल बा। ऊ थोड़ी जगह जमीन घर दुआर के बंटवारा के चक्कर में थोड़ी लड़ाई उड़ाई हो गई हमार बड़की जीजी। कोहो मौसी चाहती बाटू अपने गौवा में मर्डर होई जाए, हमार बहु भोज बहु भोज ऐसा रही जाए। जा हमार बड़की जीजी, हमन के तीनों जन के रहते में अपने गौवा में मर्डर होए पाई, कुछ ना होई अपने गौवा में। काहे ललका चाची, दखिनहा चाची, आवत ही तोहर लोगन एतना लेट कइ देलू। हमार मेहररुआ बैठे बैठे उंघाए लगली। तोहर लोगन के समय में कुछ पता बा? ए कल्लू बाबू, अब तो हमने आइ गइल बाटी ने, अब काहे नाराजत बाटा? ओहो दखिनहा ललका चाची, गिपटिया कहाँ लइके आल बाटू? बहु भोज में तो चली आइलू है, मुँह उठाइ के खाना खाइ के बस चली जाबू। एको गिपटी ना लइके आइल बाटू। ए कल्लू बाबू, अबहिन तो तोहरे बियाह में 5000, आ एक ठी कढ़ाईदार साड़ी नेवता कइली, केतना बियाहे में नेवता करी। ए दखिनहो चाची, उ तो हमरे अम्मा अम्मा के दिहे रहलू नेवतावा, के हमरे मेहररुआ के कुछ देबू चीन्ह चाची? अच्छा लोगन रहा दा, ढेर बतिया के आयल बाटा, जल्दी जल्दी हमरे मेहररुआ के आशीर्वाद दे दा, करमट करा लिया, आ नेग ओग दे दिया, ओकरे बाद जाए के खाना खाया। ए ललका चाची, तोहरे हाथ में एक सोने का कंगना देखत रहनी, हमें बहुत निक लगत रहा, काहे न हमरे मेहररुआ के दे देतू? का रे नरैनी कटौना, केतना अपनी मेहररुआ के मेहरबस्सा गुलाम बनबे? का बड़की अम्मा मेहरबस्सा गुलाम? अपने दम पे बियाह के लिए आयल बाटी, हम अपने मेहररुआ के नाई देखब त हमरे मेहररुआ के के देखी? तू ही देखबू हमरे मेहररुआ के? मम्मी हो, कल्लू भैया के बियाह होई गयल, हमार बियाहवा कहिया करबू? चुप रह बेटा। ए बिट्टू, तोहरा अगली लगनिया में करवाई देबे। हरदम त ऐसे कहा लो मम्मी, यह लगनिया में पूछत कहबू वह लगनिया में, जब वह लगनिया में पूछत कहबू वह लगनिया में। ए कल्लू, तोहरे एको सारा वारा नाई बाटे, वही से करवाई देती अपने बिट्टू के बियाहवा। ए कल्लू, का तनकी घुघुट्टवा हटाई दे, हमने देख ले मुँह, भइल बाटिन घुघुट्टवा वाली दुलहिन एकदम से। का हो ललका दखिनाही, ऐसे देख के जाबू कलुआ के मेहररुआ के, नेगवा गिपटवा नाई देबू? ए हमारे बड़की जिज्जी, नेगवा देबे, गनवा सुन के जाबे, यह तो काहे बोलती बाटू? हाँ हो हमारे बड़की जिज्जी, ए कल्लू, कहा था अपने मेहररुआ से गनवा गाय के हमने के सुनावे। ए हो हमारे मैडम जी, सुनती हो? तनकी देखा ई ललका दखिनहो चाची, बिट्टू आ हमरे अम्मा के दादा के सबके गाय के गनवा त लहारदार सुनाई देता, ताकि सबके मुंह से वाह वाह का तारीफ निकरे। ठीक है, मैं सुना दूंगी। कौन सा गाना सुनाऊं? हिंदी सॉन्ग सुनाऊं कि इंग्लिश सॉन्ग सुनाऊं? अरे दादा रे दादा, ई तो लागत बा कलुआ के मेहररुआ बड़ी पढ़ी लिखी बाटे का। इंग्लिश सॉन्ग, इंग्लिश सॉन्ग कैसन होला? आ हिंदी सॉन्ग का होला? हमने नाच जानी ला, देहाती नाच, गाना बाजा, सोहर। ए दुलहिन, दुलहिन हो, जवन तोहरे आवत हो तवने सुनाई दिया। मम्मी जी, हमको सब आता है। ललका दखिनहो चाची, आप लोगों का क्या डिमांड है, क्या सुनेंगी? हे दुलहिन, गाना सुनब, गाना सुनब, और का सुनब हो? नया जमाना आया है, मैं सबको सबक सिखाई दूंगी। नया जमाना आया है, मैं सबको सबक सिखाई दूंगी। हाँ, नया जमाना आया है, मैं सबको सबक सिखाई दूंगी। नया जमाना आया है, मैं सबको सबक सिखाई दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, सारा तीरथ घुमाई दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, सारा तीरथ घुमाई दूंगी। हाँ, जो मेरी सासू प्यार करेगी, सारा तीरथ घुमाई दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, सारा तीरथ घुमाई दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाई, जो मेरी सासू लड़े लड़ाई, टुकड़े को तरसाई दूंगी। हाँ, जो मेरी सासू लड़े लड़ाई, जो मेरी सासू लड़े लड़ाई, टुकड़े को तरसाई दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाई। मैं हूँ बहुआ नई नबेली, सबको सबक सिखाई दूंगी। मैं हूँ बहुआ नई नबेली, सबको सबक सिखाई दूंगी। मैं हूँ बहुआ नई नबेली, सबको सबक सिखाई दूंगी। मैं हूँ बहुआ नई नबेली, सबको सबक सिखाई दूंगी। सहिया में हो हमार बड़की जीजी, कलुआ क मेहरारू सुपर से भी ऊपर है। हाँ हो हमार बड़की जीजी, अइसन त गाँव में केहू क बहुरिया न होइहैं जइसन कलुआ क बाय। हाँ ए मोटकाना, तोहरे बहू के गाना सुन के तो हमें मजा आइ गइल। जैसे तू अपने सास के साथे कैलू, वैसे तोहरे खातिर खुद ही न बहू आइली बा, वैसे तोहरे साथे करी। कुछ भी हो बड़की अम्मा, लेकिन हमार मेहररुआ बहुत तगड़ा गाना गावला, बहुत धमाकेदार, एकदम से मजा आ गया सुन के। हे बड़की अम्मा, ललका दखिनहो चाची, कब तक ई रसमिया चली बा भोजवा वाली? देखती बाटू हमार मेहररुआ कैसे उंघा उंघा घुघुट्टवा के निचवा सुतती बा। हाँ, हाँ, कल्लू बाबू, तोहरे देखी नोखरे के मेहरारू आइली बा, और तो केहू के मेहररुआ ना आवतीन, और केहू के मेहरारू उंघातीन कहाँ? ए ललका दखिनाही, देखा बात नहीं काटा, बात केतना काटा। अब हमार दुलहिन गनमा गवले बाटी, नेगवा के दे, नेगवा निकारा झटा झट लोगन दिया ता, आ 5000 से कम नहीं दीहा। हे हमार बड़की जिज्जी, पहिले बतौले होतू तो गनवा ना सुनले होइत, गनवा सुनवाई 5000 नेग देवे के परी। जाए दे तू हो दखिनहा जिज्जी, 5000 दे दे, कउनो बात ना, कम से कम दुलहिन के तो विचार पता चलल कि बड़की जिज्जी के साथे कैसे पेश आई। हे बड़की अम्मा, हम जात बाटी अपने मेहरारू के लियाई के, तहाँ लोगन यही करा आपन रसमी रात भर। हाँ जी, चला हो, हमरे नींद आवती बाय। हाँ, हाँ, कल्लू बाबू, जा, जा, कोठरी में घुसरी जा, मेहरारू पवले बाटा। ए ललका बहिनी, अब तो बड़की जिज्जी के पतोहिया बड़की जिज्जी के खूब निक्के निक्के सबक सिखाई हर दिन। तुहू जाई बाटू दखिनहो जिज्जी, हमने से का, हमने आए रहनी है देखा तमाशा, तमाशा देख के चला अपने घरे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।